छोटकी, झिनकी का मांगत बा? अरे बड़के भैया आइ गइन। ऐसे ना बड़के भैया ना, एकर कापी पेन खतम होइ गया है। हाँ, उहे खरीद दिया जाए। देखेव भाई बहन, देखेव, का कही, छोटकी हम्मे देखबे नाहीं करत ही, यतनी सुन्नर है। हाँ, यतनी सुन्नर ई मेहरारू बाय कि अगर एक दाईं हम्मे अच्छे निगाह से ताक देत, हाँ, तो हमार जीवन जौन है धन्य होइ जात। हाँ, हमार पूरी जिंदगिया धन्य होइ जात भइवा। हाँ, लेकिन तकबे नाहीं करत है। हाँ, प्रेम से मांगत बाटी किताब कापी। हाँ, अब्बे हम तुरंते लइ आइत है। हाँ, का पूछे के, धीरे धीरे ऐसे फुसलावी भी तो के जानो हम्मे कुछ लाइन वाइन दिए लागे। हाँ, तो हमार जिंदगिया जौन है बेहतर होइ जाई, हमार जिंदगिया जान लो तरी जाई। ए मम्मी, तू बड़के पापा से कहा, तू पापा से नाहीं कहतू काहे? अब बच्ची, तोहार पापा कमाती नाहीं, घरे बैठा हिन तो का होई, यहाँ वहाँ लखारन खान घूमिए। जब से शादी कइके आइन डोलवा पर से उतरन भाई, ये साहब तो घर का खर्चा देखत हिन। हाँ, तो उनसे नाहीं कहब तो कैसे कहबे? हाँ, ऐसन बाटे, तू परपंच ना करो। हाँ, जाओ तू स्कूले जाओ, पढ़े जाओ। लाओ मम्मी, हमार बैग लाओ, हम जाए थे स्कूले। ऐसन है भैया, हाँ, कि बिट्टी हमार तो स्कूले गई, हाँ, और साग सब्जी ले आओ, जौन बनावे को हो, उ बनाए दी सब के रे, हाँ। अहे छोटकी, कुछ खाना वाना नाहीं बना है का? अरे बड़ी तेज भूख लाग रहा। अरे नाहीं भैया, साग सब्जी नाहीं रहा। अरे अपने तो मंगावत हो, वह सतियार बैठा है घरे, कुछ न करे के न धरे के, तो कहाँ से साग सब्जी आई? अब थोड़े से खिचड़ी डाल दिया है, वह बिट्टी खा ली है और स्कूल लेके चल गई है। जाए भाई साग सब्जी ले आओ तो बनाई दी खाना। हाँ। अरे नाहीं रे छोटकी, तोका संकोच करे कोनो जरूरत नाहीं बा हमसे, हाँ। तै बिल्कुल संकोच ना कर। और का भा हमार भैवा नाहीं कमात है, हाँ? कहियो कमाबे करी, हाँ? हम जाइत बाटे तुरंत सब्जी लेके आइत बा, हाँ? हमार ले कोनो बात नाहीं बाटे, हम नाहीं खाब तो चल जाई, लेकिन तू नाहीं खाए बाटू अबहिन, हाँ? ई होइ सकत है हमरे रहत जौन है, भला तू ना खाओ, हाँ? हम तुरंत सब्जी लेके आइत है, हाँ? उपासे तू थोड़ो रहबू हमरे जीते जी। ए भाई बहन, जानत है, बहुत शर्म लागत है, कि कुल चीज भैया से कहो, कुल चीज कहीं नाहीं मिलत है। हाँ, कुल चीज, साग सब्जी, फलाने ढकाने, लड़कन का फीस किताब कुछ कहत है, ई जेठऊ से हमरे कहे के पड़त है, ई जेठऊ से कहत है, अच्छा नाहीं लागत, अगर ये कमाए लगती तो हम काहे कही तने से। हाँ, अब ले आवे साग सब्जी, जाई बनाई, हाँ, नहीं तय। ए छोटकी, छोटकी, हले सब्जी, फल फूल, मिष्ठान कुल लइ आए हैं, हाँ, और तनिको भर तुहें कुछ सोचे के जरूरत नाहीं बाटे, हाँ। और जब तक हमार जिंदगी बाय ना, तब तक ई जान लो, तुहें हम आँखों के पलक पे बैठाए के राखब, हाँ। तनिको भर तुहें कोनो चीज के तकलीफ नाहीं होए देबे का, जाने रहो। हम जान लो कि एकदम प्रतिज्ञा कइ लिहे हन कि तुहें हम कोनो चीज के कष्ट नाहीं होए देब, एका जाने रहो। अरे ठीक है भैया, तोहरे सबके तो सहारा है, हाँ, नहीं तो बिट्टी पापा तो कुछ कमाती नहीं। हम सब्जी लइ जाई थे। हाँ भैया, जल्दी से खाना बनाए के लाई थे, देई थे आपके। है चाहे जौन भैया, लेकिन सब्जी बहुत जल्दी लायो, हाँ। अरे यही चौराहे पे के तो लावे के रहा, हाँ, कवन जाए के रहा बिलायत, हाँ, और ते काहे मुड़वा हमेशा नीचे कइ के खड़ी रहत है, हाँ? यस जौन है, जो नीक मेहरारू नाहीं होतिन, करिया होतिन, वस आपन मुँह लुकवावत ना, जे सुन्नर रहल है, ते तो आपन चेहरा खुदे देखावत है कि हाँ, देखो हम कितनी सुन्नर हन, हाँ? अरे नाहीं भैया, तू हमार जेठ हो ना, जेठ के सामने ऐसे खड़े न होथिन, हाँ, हमार का मजाल कि हम मुड़े उठाई देई, हाँ, जेठ के सामने, हाँ, जेठ के सामने ऐसे पर्दा किया जात है। देखो भाई बहन, देखो, हाँ? देख लियो छोटका का, हाँ? काव कहथिन छोटका, यनके नाते तो हम आपन मेहरारू के जौन है लइगन उनके नैहरे छोड़ दिहन, हाँ? कि हम्मे अकेले में छोटका से बतियावे के मिले, हाँ? और छोटका हइन, तनिको भर भौवे नाहीं देत बाटिन, हाँ? तनिको भर भौवे नाहीं देथिन। अरे काव कही भाई, हाँ? छोटका अगर हम्मे से पट जातिन, हाँ? मिल जातिन एक बार, तो हमार जिंदगी जौन है धन्य होइ जात, हाँ? हम आपन जिंदगी के धन्य मानित, हाँ? हमार तो जान लियो भाई बहन, यह लक्ष्य होइ गया है कि छोटका कैसे हमरे, हाँ, हमरे चंगुल में कैसे फंस जाए। हाँ, यह हमार जिंदगी का लक्ष्य होइ गया बाय। और छोटका हइन कि भौवे नाहीं देत बाटिन। अच्छा ठीक है छोटकी, हाँ, खाना जल्दी बनाओ, और हम जाइत बाटे, अब्बे हम आइत है। हाँ, ये बिट्टी क अम्मा, अरे खनवा वनवा निकार दो, भूख लाग बा। हाँ, और का बनाए बाटियो आज? हाँ, बहुत तेज भूख लाग बा, जल्दी निकारो। अरे साग सब्जी लाए हो कि दे दी खाना बनाई के तुरंते? साग सब्जी रहबे नहीं किया। हाँ, अब इनका भैया लाइन है, सब चीज उन्हीं के कंधे पाए बैठ है। हाँ, बिटिया के लिखाई पढ़ाई, हमार खर्चा, साग सब्जी, घर का राशन पानी, तू कुछ करत हो, खाली सतिया घूमबे करत हो। अरे त का हम्मे ताना मारत है, हाँ? भैया बाटिन जब कमाते बाटिन, हाँ, खर्चा वर्चा कुल तहार सटत बाय ना, त तू का हम्मे जौन है खूब सही बाटिउ, हाँ? जब देखो तब तू हम्मे जौन है ताना मारा करत हिउ। ए सरऊ नहीं के, ते छोटकी से काहे ते तेज आवाज में बात करत है? कौन गलत बात उ कहि दीस बाटे, हाँ? तोका सरऊ कमाए के नहीं चाहिए, हाँ? हाँ? खाली लेखरागिरी करबो, यहर वहर जुआ खेलबो दिन भर, और तुहें जौन है कमाए के नहीं चाहिए, हाँ? दुई कमाई आवे घरा में तो कोनो बुराई बाटे? और तहार हम ठेका उठाई लिहे बाटेन, हाँ? तोहरे परिवारे करे हम ठेका उठाए बाटेन खर्चा चलावे के। सरऊ दिल्ली बम्बई चला जाओ और वहीं से कमाओ और खर्चा भेजो। हाँ, छोटकी यहीं रही। हाँ, एकर देखभाल करे करती हमरे लोग सब जने काफी बाटेन। और तू जाओ सरऊ और कमाओ, समझो? ऐसे काम नहीं चल पाई, दिन भर यह गली वह गली घूमबो। और गांव भर के जितने मनई बाटिन, जे हमसे मिलत है, सब कहत है कि तोहार भैवा जौन है, लखेरा होइ गए। हाँ, खाली लखेरागिरी करत है दिन भर। अरे तो पहिले बताए होतो ना भइया, हाँ? पहिले बताए होतो कि हम अकेले यह घर खर्चवा नाहीं चलाए पाइब, हाँ? तो हम पहिले में दिल्ली बम्बई चला गए होइत, हाँ? काहे इतना चिल्लाए, कौन बात बाटे, हाँ? हमरे भगवान नाहीं दुइ हाथ गोड़ दिए हैं इनका, का समझ लिए बाटो, हाँ? कि हमरे जौन है कमाए नाहीं आवत बाटे, हाँ? यही लागे हम लाइत बाटे बैग और यही लागे हम दिल्ली चला जाइत बाटे, हाँ? जाए तो दिल्ली कमाए, देखाइ देब तुहैं सब जने के कि हाँ, हम केतना कमाइत है। ठीक तो है, जाओ दिल्ली बम्बई, तनी कमाओ, हमरा सिर ऊंचा हुए। हाँ, कौनो बात नहीं है, जाओ, जाओ बैग ले आओ, जाओ दिल्ली कमाओ। बात है ना छोटकी, हम जाइत है, हम जाइत है भइया, हाँ, और हमरे लगे केउ फोन फान ना करी, हाँ, अब हम कुछ पैसा कमाई लेब, तब्बे हम घरे का वो देखाई परब, हाँ, बीच हम नाहीं घरे देखाई परब, और केउ जने हमें फोन फान ना किहो। ये अम्मा, अम्मा, हमें आशीर्वाद दियो, हाँ, हम जाइत बा दिल्ली, अब बर्दाश्त नाहीं बाटे यस ताना बोली से, हाँ, और बिट्टी के तनका ध्यान दिहो, हाँ, यक्के चीज हम यह चाहित बाटे तोरे सब जने से कि बिट्टी के हमरे तनका ध्यान दिहो, वका कौनो दिक्कत और तकलीफ ना हो पावे। जाओ बेटा, खुश रहो, जाओ कमाओ धमाओ, अब बेटी के टेंशन ना लियो, छोटकी के टेंशन ना लियो। हाँ, और काहे गुस्सात हो भइया, हमार गुस्साए के नाहीं चाही, खुशियाली होई के जाओ, खुशी होई के जाओ, सबसे मिल लियो, छोटकी से मिल लियो। अच्छा भइया, आदेश जो हम जाइत बाटे, हाँ, सबके नजर में हम खटकत रहेन ना, तो हम सबसे दूरे होइ जाइत बाटे। चलो ठीक है, हाँ, बिट्टी के अम्मा, हम जाइत बाटे, हाँ, और अब गोड़ फैलाए के आपन रहो, अब कौनो रोकब टाकब नाहीं हम, हाँ, आपन जितना मन कहे गोड़ फैलाए के रहो। एक चीज और जान लियो, हमरे लगे फोन फान ना किहू, हाँ, यही भलाई बाटे तोहार। काहे गुस्सात हो बिट्टी पापा, काहे गुस्सात हो? अरे हाल चाल हमहू लियो, हमहू लेब हाल चाल। ई काहे गुस्सा के ना जाओ, जानो? गुस्सा के ना जाए चाही कहूँ। हाँ, जाओ साल 6 महीना ना आयो। हाँ, कमायो धमायो तो पैसा वैसा हो जाए, लाख 2 लाख इकट्ठा कर लियो तब आयो। हाँ, जौने हमरा सर ऊंचा रहे। कहीं बता अम्मा, हाँ, हम कौनो चीज या गलत बोलेन है या छोटकिया गलत बोलिस है? हाँ, यानी कि भलाई के लिए समझाई जाता ना। हाँ, घरे बैठे का होता है, कौनो फायदा है? गाँव गली में घूमबो, हाँ, तो दुनिया भर कहिए कि जौन है तोहार भैवा लखेरा बाटे, यह सुनत जाइत बाटे। तो ही नाते समझाए नहीं न, और इनके जौन है गुस्सा लागत बाटे। बताओ, इनके झूठे ही गुस्सात रही ना। गुस्सा दो भइया, जाए शांत हो जाए, जब पैसा पाई तब अच्छा लगी। अब बिल्कुल हमार भइया बिल्कुल सही किहो, कौनो गलत काम नहीं किहो। हाँ, कम से कम कमइहे धमइहे तो इज्जत रहो, नहीं चार पैसा रही। देखो भाई बहन, देखो दिमाग हमार, हाँ? देख लिहो ना, हाँ? छोटके के जौन है भेज दिहन होशियारी से, अब छोटकी अकेले है, हाँ? अब यही में हमार दाल गल जाई, हाँ? यही में छोटकी के, हाँ? छोटकी के हम पटाई लेबे, हाँ, हाँ, छोटकी एक मिल जाए ना हमें, तो हमार जिंदगी जान लो धन्य हो जाई। हमार बताए रहे ना आपके कि हमरे जिंदगी के लक्ष्य है बाटे। अच्छा तो नाहीं लागत है, बिट्टी पापा चला गए कमाए। हाँ, लेकिन अब का कही जाए, पेट है तो खाए पड़बे करी। चली बनाई जल्दी से खाना वाना, सबका खियाई, अपनहू खाई। इतना काम है घर में, हाँ, अब बड़कनू का किए हैं, मोटका जिज्जी का नैहरे भेज दिए हैं। ई कौनो तरीका होत है का? हम अकेले करी, हमरे मूड़े पे सब बाटे। हाँ, ये तो बिट्टी का पापा चला गए, अच्छा नहीं लागत है घर में। हाँ, अब जाइए नहीं तो और का करिए, बिटिया सयान हो गए, शादी करे के उम्र होत है धीरे धीरे, तो कमाइए नहीं का? हाँ, और घर जैसे कांटे का दौड़त है। हाँ, ये तो जिज्जी आ जाती तो ठीक है रहता है। हाँ, नहीं तो बड़ा काम पड़त है। हाँ। छोटकी, ये छोटकी, खाना लाओ। लाइत है भइया खाना, लाइत है। इनहू खाना मांगे लागिन, कनफोर मचाई दीन है। और देही भर टूटत है, कुछ करे मन नहीं कहत, जिज्जी नैहरे जाए बैठी हैं। लाइत है, लाइत है भइया खाना, लाइत है। अरे अब हम छोटका का फायदा उठाइब, हाँ, बहुत हमसे काजू बर्फी, मिठाई और जौन है फल फूल खाए बाटिन, हाँ, यानी के पीछे तो हम एकदम से रुपया बौछार लगाई दिए बाटिन, हाँ, अब इतना न पटिहें तो जइहें कहाँ, हाँ, ये अपने मन के थोड़े बाटिन, कैसे नहीं पटिहें, हाँ। और छोटको यहाँ नहीं बाटे, उ चला गए दिल्ली, हाँ, यानी के गर्ज हमहीं से लागी, हाँ, यानी के गर्ज नहीं खत्म हो पाई बिना हमरे, हाँ, तो यह नाते जौन है, यन्हे तो हम हासिल कइके रहब, हाँ, और बतइबो किया ना आप लोगन से कि हमरे जिंदगी के लक्ष्य हो चुकी हिन। भैया, आई लियो, खाना खाई लियो। जितना सब्जी ला रहे हो, कुल में मसा बनाई दिया ना, दलियो बनाई दिए है, पपड़िया छान दिए है। हाँ, खाई लो भैया, कुल लेके आ लियो। का रे छोटकी, ते हमेशा मुंडिया आपन निचवा तक काहे किहे रहते हैं? हमें तनिको भर नीक नाई लागत है, हाँ? जैसे लागत बाटे कि कौन करिया तू बाटू, हाँ, हाँ, तो गोरहर के बाटियो जौन है, हाँ, केउ बाय गौवा गढ़ी में, हाँ, तोरे केउ बाय, हाँ, तोका तो वैसे जौन है मुड़िया ऊपर करके चले के चाही, हाँ, घमंड करे के चाही कि हम इतनी सुंदर बाटे ना, हाँ, मुड़िया ऊपर कर। ए भैया, तुझे कितना बार बताई हम कि तू हमार जेठ हो, तू बड़ा हो। हाँ, हम तोरे सामने मुंडी नाई ऊपर कइके रह सकित है। हमार फर्ज ये हो, हम नीचे करी, हम छोटी तुझे भयो होई। जेठ भयो, जेठ भयो में ऐसा होता है, हाँ। ए छोटकी, तोरे निहायत खनो महकत बा, हाँ, हाँ, तोरे निहायत खनो महकत, जैसे तय महकत है ना, वैसे खनो महकत बा। ए जेठ जी, का कह दियो? हाँ, काहे हमें छुई दियो? हाँ, हमें छुई दियो, जेठ हो तू। हाँ, ई तार कौन हरकत बाटे? हाँ, ई कौन तार हरकत बाटे? वही दूरे से हमें बतियाओ। अरे डार्लिंग, तू काहे इतना बरसे लागियो, हाँ? काहे इतना बरसे लागियो? और तुही से हम इस तो घर चले बाटे कि केउ आई तीसरा, हाँ? बताओ, आखिर हमहू तो तोहार कुछ होई कि नाहीं होई? और छोटका तू है तो हम अपने आँखों के पलक पे रखित बाटे, और तू है कि जौन है भौवे नहीं देत बाटियो हम्मे। बड़कनू, तू हमरे साथे इतना गद्दारी कियो, ई घर ही में तू हमरे बुरी नजर डालत रहो, हम जान नहीं पाएन। हमरे में मर्दे का तू भेज दियो दिल्ली। हाँ, अब्बे हम अपने मनसेधुर का फोन कइके बलाइत है। हाँ, तू का समझे हो, मैं अब्बे बूढ़ा बलाइत है, अब्बे तोहार बताई है। हे सुंदरी, हे, हे सुनो, हमार पहले बात सुन ला। हम चुप मार के यहीं खाना खाइ लीत है और ढेर हल्ली हल्ला ना करो, हाँ। और जब कजुइया उजुइया लावत रहन, खात रहू, तब नाई आवाज बड़ी की सती सावित्री बनत बाटू हो हमरे समनवा। तहार इतना दिमाग चले चल गया बाटे बड़कनू कि तुहे आज तक हम भाई समझन और तू हमें सुंदरी बुलावत हो डार्लिंग। एक दिन से डार्लिंग पे आई गन छोटका से। अब्बे रुको, अब्बे हम अम्मा बुलाइत है। अम्मा हो, अम्मा, ए अम्मा, दौड़ो, हमें बचाओ, ए अम्मा, सासू अम्मा। का है रे पतोहिया? हाँ, का है त नट्टी फारत है यहाँ से गौवा है? का होइ गया ऐसा ना? का देख लिए, भूत देख लिए? अरे सासू अम्मा, अपने बेटवा का लो समझाए। हाँ, तहार बेटवा हमरे साथे बदतमीजी कीस, हमार मर्द नाई है, दिल्ली चल गए, तो का हमें कमजोर जाने हैं? हमरे साथे बदतमीजी कइके हमें हाथ पकड़ीन, हमें छुए कोशिश कीन। हाँ, आज तक इनके सामने हम मुड़ी गड़ाए रह गए, कब्बो मुड़ी ऊपर नाई कियन। इन्ना हम भाई दर्जा दियन, हमरे साथे बदतमीजी करथिन, हमें डार्लिंग सोना कहथिन। अम्मा, ये हमरे साथे इतना बदतमीजी कहीं ना, इनसे पूछो कि ये काहे करत हिन? अरे बतार काटी पतोहिया, हाँ? अबिन हमरे बेटवा गए दुइयो दिन नाई बीता सही सही, हाँ? अब भाइन भाइन में महाभारत तू शुरू करवइया है, हमार बेटवा वहाँ खाना खात है बैठ के, हाँ? तुहे छुई दिस, तू इतनी सुंदर हो, तोरे ऊपर लट्टू होइ गया हमार बेटवा। अरे अम्मा, हम चुपाई मार के यहाँ खाना खाइत बाटे, हाँ? ई छोटकी झूठे हमें फंसावत बाटी, हाँ? ई वाकई भाई भाई के बीच महाभारत कराई दी, हाँ? 2 दिन नाई भए छोटका गा है, हाँ? ई खुदे नहीं रह पावत ही ओकरे बिना, ओका बलावे करती ना, ई नाटक फैलाए बाटे कि ऊ चला आवे, हाँ? यही के नाते भैवा हमार जोन है ले खराब होई गए बाटे, हर बार घूमत है, ई खुद ओकरे बिना नाई रह पावत ही, हाँ? और देखा हमरे ऊपर कैसे इल्जाम लगाई दीस, हाँ? बड़कनू, काहे तू इतना झूठ बोलत हौ? बताई दो कि हमरे साथे तू ऐसन किहो है, हमरे साथे इतना गंदा मजाक किहो तू। बताई दो अम्मा से, ना तो हमरे ऊपर कलंक लागी, हम झूठा हो जाब, झूठा साबित हो जाबे। ते ऐसे नाई मनबे भतार काटी, ते ऐसे नाई मनबे, रुक जा तोका बताई थे। ले हमरे बेटवा के ऊपर ते अब जस लाग गई बे छोटकी, हाँ? ले, ले ते, अब ते सही होबे। अरे सासू अम्मा, हमार बरवा छोड़ दो, बहुत पिरात है, पिरात है हमार बरवा, छोड़ दियो। हम सही कहत है, तहार बेटवा झूठ बोलत है, सही, छोड़ दियो, छोड़ दियो हमें। अरे अम्मा छोड़ दो, हमार पेटवा अपना मारो। अरे अम्मा छोड़ दो, पेटवा हमार पिरात है, पिरात है। मार एका, मार एका, घसीट घसीट के मार, हाँ। बताओ, ई झूठा इल्जाम लगावत बा हमरे ऊपर, हाँ? हाँ? एका मार घसीट के, एकर कब्बो हम बुरी नजर नाई देखेन, हाँ? एका बुरी नजर नाई देखेन, हमेशा एकर जौन चीज कमी रहा, तौन लायक हम एका दिहन। और ई हमरे ही ऊपर झूठे झूठे इल्जाम लगाइस। अब भैया नामू नामू खाई ली, नामू नामू खाई ली भैया। हाँ, अब नियत निकल ली भैया। हाँ, अब बहुत टेस्टी खाना बनाए बाटे, हाँ, बहुत टेस्टी। जैसे ही गोर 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 गदराए गदराए बदन एकर बाटे, महके वाला बदन बा एकर ना, वैसे एकर खाना महकत बा भैया। हाँ, लाओ, नम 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 खाई ली और चल दी यहाँ से, भाग चली। बता, मारब, सुलंठे जाबू। हाँ, अब हमरे बेटवा के ऊपर अब जस ना लगाऊ, दोनों भाई में फूट ना डरवाओ कोशिश केहू। हम होई जाने झांसी के रानी, ई जान लिहू, अपने पे आई जब तो काली रूप ले लिया भाई, आ तू हम मार के गिराई दिया भाई। हाँ, हमरे आगे पतोहन का चली नहीं, जान लिहू। अब सुधर जाऊ। अरे अम्मा, अब हम ना अब जस लगाई, हमें छोड़ दो अम्मा, हमरे पेटवा पलटवा दे रे, वो हमार पेटवा पिरात है, हमें छोड़ दो अम्मा, छोड़ दो। अब की तो छोड़ दी है ना, लेकिन दूसरी दाईं याद रखियो, अब जन्म में ऐसा गलती ना कियो, नहीं तो अब की मारी डारे भतार काटो। देखियो भाई बहन, आप लोग के सामने, हाँ, ई जेठवा दहिजरा पूत हमरे ऊपर गंदा नजर डारिस है। हम सोचे रहन सासू अम्मा समझिया, लेकिन ये हमही के मार के गिराई के चली गई। हमरे पेट पे इतना लात मारी कि हमार पेट दुखात है। लागत है हम अपने मन से दुआ सब में कहे के पड़ी, हाँ, कि हमरे साथे ये हुआ था, अब उन्हें आवे के पड़ी, अब उन्हें दिल्ली बम्बई हम कहूँ नहीं भेजब। ई दहिजरा पूत एक नाते भेजिस है। अब्बे फोन मिलाई था हम। चल नाई पाई था तनको। हाँ भाई बहन, तनको चल नाई जाई था, बूढ़ा हम बहुत बेदर्दी खान मारी, अब्बे हम अपने मन से दूसरे फोन करके बताई था। माई बहिन घंटी जात है, उठावत नाही, उठाई लेतिन तो बहुत बढ़िया रहत है। हेलो, हाँ सैया, हम बहुत बुरे हाल में ही। का बा बिट्टू मम्मी? हाँ, का बा? अब की तोहार फोनवा उठाई लियन ना, फिर दोबारा फोनवा नाई उठाई। हाँ, यहाँ बहुत ढेर काम बाटे। हाँ, काम में बिजी बाटे हम फैक्ट्रिया में, और हमार नौकरी लग गए है, 15,000 रुपया महीना हमें मिलत बाटे। अब पैसा कुछ इकट्ठा हो जाए तब हम आइब। हाँ बिट्टी के अम्मा, बताओ, जल्दी बताओ, का बात है, काहे परेशान बाटी हो इतना? जल्दी बताओ। अरे बिट्टी के पापा, तू एको रुपया ना लाओ कमाई के, लेकिन तू चला आओ हमरे लगा, हमरे साथे बहुत नाइंसाफी हुआ था। जानत हो हमरे साथे का हो भए? ये का होई गए जो तुम्हें सांप सूंघ गए? जल्दी बताओ, यहाँ फैक्ट्रिया में बहुत वर्क बाटे, कुल काम करे के पड़त बा। जानत हो सैया जी का भए, हाँ? हमरे ऊपर जेठ जी गलत नजर डारी ने, हम्मे कही न बाबू सोना डार्लिंग, कही तू बहुत सुंदर लागत हूँ। हाँ, बताओ, ऐसे ऐसे हमरे साथे की ना हुए। तू जल्दी चला आओ, एको रुपया ना लेके आओ, लेकिन तू चला आओ, बिट्टू पापा चला आओ, तोरे बिना हम नाई रह पाइब। अरे ते का बोलत है रे? हाँ, हमार भाई देवता के समान है, राम के निहाइत है, हाँ? इतना आदर्शवादी हमार भाई बाटे, हमरे भाई के ऊपर ते कलंक लगावत बाटे, हाँ? तोका बलावे के मन रहा तो ऐसे कह दिए होते, हम चला आए होई। हम सबरवा आइत है, सबरवा तक 9 बजे तक आइत है, हाँ? तू चिंता ना करो, हाँ? अब दूध के दूध, पानी पानी हम अलग कइ देबे, परेशान ना हो। अगर गलत बात निकल गई तो एका जान लिहू बिट्टू कम्मा, हाँ, कि तोहरे लिए बहुत दिक्कत होई जाई, एक चीज जान लिहू, समझ लिहू, हाँ। फिर हमरे साथे तोहर गुजारा ना हो सकत है, एका जाने रहू। जल्दी जल्दी झाड़ू लगाई ली भाई, भाई, हमरे बिट्टुआ के पापा अउतै हुइहैं। हाँ, अब अइहैं तब हम इन्ना मजा चखाई बड़कनू कई, जौन हमरे साथे इतना बदतमीजी किहिन है। हाँ, परेशान हम ई है कि काहे आइन नाई बिट्टुआ के पापा हमरे अभी। हाँ, आई जातिन तो हमें राहत मिलती, दहिजरा पूत कान का हमरे साथे करी अकेले ही भाई। हाँ, हमरे बिट्टुआ के पापा आई जातिन तो हम एकदम टेंशन फ्री हो जाइत। ये भाई बहन, अरे यही लहिया में जौन है ना, अगर छोटकी मिल जात, हाँ, तो कितना हमार जिंदगी धन्य होइ जात। हाँ, हाँ, लेकिन हमें भउए नाहीं देती, हाँ, उल्टा सीधा और अम्मा से कहि दिहिस, हाँ। अब बताओ का करी हम, हाँ, अगर पट जात, हाँ, तो ये लहिया में वरना मजा चिखाई देता, हाँ। अपने मेहरारू क हम जोने नाते वो करे नैहरे छोड़ दियन, हाँ, कि अकेले अकेले हमें मौका मिल जाए, हाँ, छक्का लगावे के, लेकिन छक्कवे नहीं लगाए पाई था, का करी। अरे ये तो छोटका आइ गए, छोटका आइ गए। अब का होई दादा? अब कोनो दिमाग हमें लगावे क परी। हाँ, छोटकी लागत है फोन कइके बुलाए लिहिस है का? हमार भैया, हम दिल्ली चला है ना कि हमरे भाई के ऊपर हमार मेहरारू जौन इतनी बड़ी कलंक लगाई देत है। हाँ, हमरे भैवा के का बीतत हुई, नाते हम चला आएन दिल्ली से, नौकरी चाकरी कुल छोड़ के चला आएन। हाँ, हमें पता चला कि मेहरुआ हमार कलंक लगाई देत है तोहरे ऊपर। हाँ, आदर्श भाई जैसन केउ भाई नाहीं मिले। हाँ, राम जैसन भाई बाटो। हाँ, बताओ, हाँ, ओका पूजा करे के सिवाय, हाँ, तोहरे ऊपर कलंक लगाई देस। जा मर्दबा, छोटकी के बात सुन के तू चला आयो। अरे लगाई दिस कलंक, लगाई दिस। हाँ, कहूँ देहिया में लाग रही, तू इतना बढ़िया नौकरी छोड़ के चला आयो। हाँ, तुहें आवे के नाहीं रहा भैया हमरे। हाँ, इतना बढ़िया तू नौकरी करत रहो। हाँ, तू झूठे चला आयो। भाई बहन देखो, छोटका चला आए, हाँ, और अगर छोटका ना आए होत तो हम अकेले रहित, हाँ, तो पटाए तो लेबे करित छोटकी के, हाँ, एक दाईं लात मारत, दुई दाईं लात मारत, हाँ, हमेशा हमेशा लात थोड़ो मारत, हाँ, कबो न कबो हम ओकर दिल जीती लीत, हाँ, पट जात। ए भैया, ई बताओ, आखिर काहे यस अपजस तोरे ऊपर लगाइस, हाँ? अइसन तो नाहीं कि उ नैहरे जावा चाहती, हाँ? हाँ, नैहरे जावा चाहती हो, तोरे ऊपर इल्जाम लगाई दीस। अरे नाहीं जाने भैवा, नाहीं जाने, हाँ। बात ये महन ई बाटा ना कि जोन अपने यहाँ से पुरखों से दुश्मनी चली आ है, अरे उहे महेंद्रवा के, हाँ, महेंद्रवा के पुरखों से दुश्मनी चली आ है। ऐसा ही तू आई के ही छोटकी के लगे बैठी और ठीठी ठाठा करी, हंसी मजाक करी, हाँ, और लहरियात रही। और छोटकियो जोन है ओकरे सामने, हाँ, लहरियात ऐसे आरी बगली से घूमा करी, हाँ। तो जोन है हमें कुछ शंका है, हाँ, कि छोटकी के लागत है आगे पीछे यहाँ सरऊ घूमत बाटिन, तो हम छोटकी के तनका डांट देन, समझा देन कि ऐसे जोन है अपन दुश्मनी चलत बाटे और ई हंसी हसारत गाँव में जाए करी कि छोटकी इनके ऐसे बाटे, हाँ, और हमें बहुत पसंद करत बा, महेंद्रवा जाए के हर बार हल्ला करी और जोन है छोटकी हमार बदनाम हो जाई, तो इन्हें समझाएन, हाँ, तो ये जोन है नाई कुछ पाइन तो हमरे ऊपर कलंक लगाई दीन, हाँ, इन्हें नाई पसंद आए हमार बात कि महेंद्र से ना बतियाओ, ना महेंद्र के बुलाओ, ना महेंद्र के साथे उठो बैठो, तो ये नहीं जोन है पसंद ना आए, यही पे ये हमें लागत है हमरे ऊपर इल्जाम लगा दीन, अम्मा से झूठ पूर ये जोन है गुहार वहार लगावे लागिन। और वही दिना अम्मा से पूछ लो, आए रही तो हम बैठ के खाना खात रहन। बस भैया, हमें एकदम समझ में आई गए, हाँ, एकदम समझ में आई गए। उ महेंद्रवा सार घर के इज्जत लिया चाहत रहा, हाँ, और छोटकी ओकरे बाते में आई गए हुई, हाँ। अब चली था वन्ना वन्ना, हाँ, अब हम हाथ साफ कर देता, हाँ, अब हम आज आपन हाथ बहुत दिन से नाई साफ किया ना, आज इनके ऊपर हम आपन हाथ साफ करी थे। देखो भाई बहिन हमार दिमाग, हाँ, देखो दिमाग, चली तो हमहू बाटे घरा, हाँ, अब छोटका लात खइहे ना, हाँ, तो यह सोचिए, हाँ, कि काव कही, हाँ, और जेठ जी से जोन है का बतिया सुन लिए होइत, तो नीके रहत, हाँ, यह कुछ जंजाल से तो ठीक है बा, लात घूसा खाए से, हाँ, आखिर जेठ के प्यार जोन बाटे, हाँ, ओका स्वीकार नहीं कीन, हाँ, तो हम मजा तो लेबे करब, लात खइहे जब। 10 बज गए, अबहीं नहीं आए ना, नहीं हमरे बिट्टी का पापा काने कहाँ रह गए ना। अरे हमरे बिट्टी का पापा तो आए गो। अरे बिट्टी का पापा आए गो, बहुत बढ़िया बा, हमरे साथे बहुत नाइंसाफी बा, सासू अम्मा बहुत मारी हमें। हाँ, जबकि बड़कनू हमरे साथे ऐसे ऐसे कीन है। अरे नानी, हमरे समनवा तनिको भर ड्रामा ना करो, हाँ, तनिको भर ड्रामा ना फैलायो। हाँ, हम भैया से मिलन है खेतवा में, हाँ, आवत के खेतवा में भैया हमसे मिल गइन, हाँ, और हमें कुल बात पता चला है, हाँ, कि तू भैया के ऊपर काहे इतना बड़ा झूठा इल्जाम लगायो। भैया तुहें गलत काम करती रोकिन, हाँ, महेंद्रवा के साथे तू चक्कर चलावत बाटियो, हाँ, तो जोन है भैया बोल दीन तो भैया जोन है गुनाहगार होई गिन, तू भैया के बजाय देबू, हाँ, राम जैसन हमार भाई, ओकरे ऊपर तू झूठा पूरा आरोप लगाई दिहू, हाँ, जा नास भय, हाँ, भंगिन नहीं के तू हमें खाई लिहू, हाँ, हमार मूड़ झुकाई दिहू, हमार तू मूड़ झुकाई दिहू। समझाओ एका बेटवा, समझाओ, गाँव में कितना हमरे सबका नाक कटी जाई, कितना भद्दगी होई जाई, हाँ। अरे हमरे बिट्टी के पापा, ये सब जौन कहा थे निकु बिल्कुल गलते कहा थे, कौन महेंद्रवा हो, हम ओका जनबे नाई करी थे, आज तक मुंह नाई दिया थे। हाँ, इनके लोग हमरे साथे बहुत अन्याय कीन है, हाँ, ई बड़कनू पीछे खड़ा है, चाहे इनसे पूछ लियो, हाँ, ये हमरे साथे गंदा हरकत कीन है कि नाई, जौन हम फोन में बताएन उतना पूरा सही है जिनको के पापा। का हम पूछी भैया से, हाँ? भैया का जौन बतावे के रहा ना, तो हमें बताए दिन खेतवे में। हाँ, हमें खेतवे में कुल पता चली गया है। हाँ, तहार का नाम है? हाँ, महेंद्रवा से चक्कर चलत बाटे, एका हमें पता चली गए। हाँ, पता चली गए। अब तो ऐसे ना मनबे, हाँ, ऐसे ना मनबे, अब तोका हम बताई थे। ले, ई ले। अरे छोटकनू, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, हाँ, छोटकी छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे भैया, छोड़ दे, छोड़ दे, हम तोसे कही थे छोड़ दे। जौन होए के रहा तौन होई गए, हाँ, जौन होए के रहा तौन होई गए, हाँ, अब से के जानो सुधर जाए, हाँ, अब ना उल्टा सीधा कहे, हाँ, हाँ, और ऐसे कह दो कि अब महेंद्रवा से ना बोली चाली, हाँ। ए बिट्टी के पापा, झूठा बोला था इन भैया, हाँ, ये महेंद्र वहेंद्र के वो हम नाई जानी, हमरे बतिया काहे नाई क्यों विश्वास करत हो? छोड़ दो हमें, अच्छा, छोड़ दो, अब नाई काम कुछ, छोड़ दो हमें। छोटका, जाओ घर में जाओ, हाँ, और छोटकू तुहू चलो, हाँ, चाय पानी पियो, हाँ, आहो उतना दूर से सफर कई के, और जौन है दुआरे पे तमाशा ना दिखाओ, हाँ, अब गाँव घड़ी जुट जाए कहीं का इनके घरा होत बाटे। चलो घर में, सब जने घर में चलो, चलो अम्मा तुहू घर में चलो। हम तो चली थे अब, हाँ, ये हमरे बात पे क्यों विश्वास करे वाला नाई है, ये हमरे साथे बड़कनू ऐसे करी ना, जे बातें अम्मा मरते भाई, हमरे चले के शक्ति नाई लागत है, हम जाई थे घर में अब। अब हाल चाल बताओ बेटवा, कैसे कहो नौकरी वोकरी लग रहा, ठीक ठाक रहे हो? हाँ अम्मा, बहुत बढ़िया नौकरी जाते मिल गए तोहरे लोग के आशीर्वाद से। हाँ, और लेकिन अब का बताई, छोटकी फोन कई दी, समय आवे पड़ा। हाँ, नाहीं तो बहुत बढ़िया नौकरी मिला रहा, सोच रहे कुछ पैसा वैसा जौन है इकट्ठा हो जात तब लेके आइत, घर दुआर आपन मेंटेन कराए लियल जात। हाँ, और भी जौन आवश्यकता रहा तो कल उठत, लेकिन अब का कही, छोटकी फोन कई दीस, भाग के हमें आवे के पड़ा। अरे चलो भैया, हुआ जात है, चार बट्टा नहीं ठोकर लागी, चलो समझाई जाई, फिर सही होइ जाई, फिर जाओ कमाओ। अब आए हो तो एक हफ्ता रुको है, घूम घाम लो तब जाओ फिर। हाँ अम्मा, सही बात है। और यही नाते हम 4-6 दिन के छुट्टियो ले लिहन मालिक से। हाँ, हम कहेन कि जाए बाटे गाँव, बहुत अर्जेंट बाटे। हाँ, तो मालिक हमरे बहुत अच्छा आदमी है ना, कहिन नहीं नहीं जाओ, हाँ, और 4-6 दिन बाद चला आओ। तो हम 4-6 दिन रह ली अम्मा, तब फिर हम जाबे। बताओ ले भाई बहन, जौने के मारा हम अपने बिट्टी के पापा का बलाइन, बिट्टी के पापा हमरे ऊपर विश्वास न करत हिन, सासू अम्मा ना विश्वास करत हिन। हाँ, केउ हमरे ऊपर विश्वास नहीं करत है। हाँ, चलो आराम कर ले तनी भर, तब जाई खाना पानी बनाई। बहुत मारे हैं घर वाले, बहुत मारे हैं। ए, बहुत अच्छा मौका बा, हाँ, कुछ नहीं तो दहिये छुए के पाई जाए। हाँ, बहुत बढ़िया मौका बाटे, केउ है नहीं। की ये छोटकी, सोई गए? अरे उठो डार्लिंग, उठो, देखो के हुए, देखो, ए डार्लिंग, देखो के हुए। ए बड़कनू, तोहार इतना हिम्मत है, तू हमरे कमरा तक चला आया हो, कमरा तक। अब भाग जाओ यहाँ से, नहीं तो गुहार मचाई बाबा, बिट्टू पापा का अपने बुलाई। अरे डार्लिंग, ना गुस्सा हुई, हाँ? ले आई तुहका टिकिया फुल्की, हाँ? तुम्हें बहुत पसंद है, जाई टिकिया फुल्की ले आई, हाँ? हाँ? गुहार ना लगाओ, तुम्हें हम बहुत पसंद करी था, हाँ? जौने नाते बताओ, हाँ? हम अपने मेहरारू के नैहरे रखे हैं, हाँ? कि तुहे से हम अकेले अकेले में, हाँ? अपने दिल के बात कह सकी, हाँ? और तू जौन है, वो हमें भउए नहीं देत बाटू। दहिजरू पूत, भाग जाओ हमरे नजर के सामने से, हाँ? और टिकिया फुल्की नहीं खाब, अपने करेजे में डालियो। तोरे से बदतमीज आज तक नहीं देखे रहन, तोरे से परिवार हो जाए ना, तो कान का हो जाए, हाँ? अपन भाई बिटिया बहिन नहीं पहचानतीन, तो एखन नमक हराम कान कहाँ का, दो अखी कान का, दहिजरू पूत, भाग जाओ यहाँ से, नहीं तो मुँह रंग देब, लतवे लात तुहे पीट के। अरे डार्लिंग, तू काहे हम्मे लतियावत हो, हाँ? हाँ? एकदम लतखोर बनाई दिए बाटू। हम तुहे इतना प्यार करी, इतना मोहब्बत करी बाटे, और तू हमरे साथे ऐसन हरकत करत बाटू। ए बिट्टी के पापा, बिट्टी के पापा, ए बिट्टी के पापा। अरे भैया भाग जाई, हाँ, नहीं छोटकनू आई जाई, देख ली तो हमें बहुत लतियाई, हाँ, हम भाग जाई। ये बिट्टू क अम्मा, हाँ, काहे ते जौन है नाक पूछ काटे में लाग बाटे, हाँ, हाँ, काहे ते ये हमें बात करत बाटे, हाँ? भैया आ रहा खाना लिए, हाँ, खाना मांगे आ रहा, और ते जौन है ओकरे मुँह पे जौन है थरिया मार दियो, हाँ? इहो कोनो तहार उतीरा बाटे, हाँ? नाक पूछ काट लिहे नास भाई हमार, हाँ, हाँ? अब्बे देखो टोला मोहल्ला सुनी तो काव कही। हम कुछ नहीं जानी तो बिट्टू का पापा, अब की जान लियो, अगर तू चलबो तो साथे चलब, अकेले रहब नहीं, नहीं तो हम नैहरे भाग जाबे हैं, लेकिन अकेले रहब नहीं हम, ई बड़कनू के साथे। हाँ, तू का जानो, तू अभी हमरे बात नहीं विश्वास करत हो ना, जब तू कब्बो सामने देखाई तब तो विश्वास करबो। हाँ, हमरे साथे ऐसन जुलम होते, तहार माई हमें मारत ही, हाँ, हमरे बात तो विश्वास नहीं करत हो। अब की दिल्ली चलबो तो हमहू चलब साथे, ए शरत पे जाबो दे तो देखित कैसे तू जाए पैबो। जने ज्यादा नौटंकी हमरे सामने ना किहू, हाँ? बिहान हमें जाए के बा दिल्ली, मालिक के फोन आए रहा, हाँ? और करकच ना करो, एक बात बता रही तो हमार बैग वैग पैक कर दियो, हाँ? और आपन जौन है मेहररुआ परपंच अपने लगे रखा करो, समझो? और हमें जाए दियो। आज हमार मनसेधुर चला जइहें दिल्ली, हाँ, और उनका दिल्ली जाए से पहले हमें कौनो न कौनो चारे ढूंढे के पड़ी, हाँ, काहे से हम ई घर में अकेले तो नहीं रह पाइब, हाँ। अरे ये दीदी, दीदी हो, कहिया अइबू? हेलो, के हो? छोटकी हो का? का होइ गया तोका रे? अरे दीदी, हमरे बहुत साथे अत्याचार हुआ था, बड़कनू हमरे ऊपर गंदा नजर डारत हिन, और सासू अम्मा मारत हिन, तोरे देवरू मारत हिन, केउ विश्वास नहीं करत है। लेकिन दीदी, हमरे बात विश्वास करो, बड़कनू बहुत नंबर के हरामी हैं, दहिजरू पूत हमरे ऊपर गंदा नजर डारत हिन। तू चली आओ जीजी, तू चली आओ, आज तू चली आओ, अपने आँखी देख लियो। यस बात है छोटकी, तो अब्बे हम आई थे, अब्बे गाड़ी पे बैठी थे, हाँ, हमार भाई है नहीं आई जाए, अब्बे हम आई थे वहाँ से, चली थे, परेशान ना हो, तोरे साथे अन्याय हम नहीं हो दियब। आज हम बड़कनू मजा चखाई थे, आज हम और घर वालन के आँखी के सामने दिखाई, हाँ। अरे ये बड़कनू। ये का छोटका, बड़े प्रेम से तू हमें बोलियो, हाँ? लागत है तोहरे अंदर कुछ सुधार आई गए बाटे हमरे प्रति, हाँ? ये बड़कनू, हमहू तुमसे प्यार करे लागन, हाँ। यही 5 मिनट लेकिन तू बैठ जाओ, हम तोरे खातिर गुलाब के फूल ले आई, हाँ। तू 5 मिनट कहत बाटू, हम तो जिंदगी भर तुहे करती बैठ सकी थे, हाँ। हाँ, बैठा है, तू आओ, जल्दी आओ। है ना, हम जाइत बाटे दिल्ली, अब तो अम्मा ख्याल रखे। ऐसा नहीं है अम्मा, अम्मा होए बिट्टी पापा, हम तो लोग का कुछ दिखावा चाहत है, कुल देख लो अपने आँखी, हाँ, ई खड़ा रहो किनारे, अभी आयो ना, हाँ, अब हम तो लोग का दिखाई थे। अरे ये बड़कनू, बहुत फुलवा खोजन, मिला नहीं। तो का होइ गया, हाँ, का होइ गया हमार जाने मन, हाँ, का फूल उल से कौन बड़ी बात, तू हमसे नीक के बोल दी है बहुत, हम धन्य होइ गए, हाँ, हमरे तो जिंदगी के लक्ष्य होइ गया रहा तुम्हें हासिल करे के, हाँ, हम तुहसे बहुते प्यार करी थे, यही नाते ना अपने मेहरारू के हम नैहरे कई के बैठा बाटे ना कि तुहसे जौन है हम रासलीला रचाई सकी, हाँ, तू हमें बहुते सुन्नर लागत हो, जब से तू डोला उठ के आए हो ना, तो हम यह सोचत रहन कि भैवा के हमरे भाग्य जाग गए बाटे, कैसे उ पाई गए है, काश हमें तू जौन है मिल गए होती तो कितना अच्छा रहता, हाँ। ई नाते छोटकनुआ के हम दिल्ली भगावा करी था हमेशा कि जाए कमाए, हाँ, ताकि जौन है हम यहाँ अकेले रही और तू अकेले रहो, हाँ, तो जौन है हमरे लोग प्यार मोहब्बत के कुछ बातें करी, हाँ, है कि नहीं? भौजी तू चली आयु, हाँ, तू चली आयु। अच्छा अभी नहीं लुकाए के रहो ना, और देखो काव काव चलत बाटे मामला, हाँ, हाँ, सोचे ना रहन कि हमार भाई यस निकल जाई, हाँ, यस निकम्मा भाई निकल जाई। आज इन्हें दहिजरा पूत का मना कहा था कि कोढ़ी के, आ जाई इन्हें मारी डारी। हमें छोटकी फोन करके कुल बताए रही, हम जानत रहे छोटकी हमार सही बाटे। अरे बड़कनू, तोहरे खातिर हम बहुत मार गए, सहन जान लियो। हाँ, बहुत। अच्छा, यही नाते तू जीजी का भेज दे रहो नैहरे, हाँ, यही नाते उन्हें भेज, बिट्टी पापा को दिल्ली भेज दे रहो, बिट्टी पापा फिर जाते हैं दिल्ली। ये जाए दियो, हमहू तुहू रासलीला करा जाई, तुहें लइ चलब सिनेमा हॉल, हाँ, और नीक नीक जौन है लइ चलब दुकाने पे तुहें करती कपड़ा खरीदब, और का, पैसा कोनो कमी हमरे बाटे का, हाँ? हम उ भइवा के निहाई थोड़े बाटन कि जौन है भिखारी बाटन, हाँ? अरे हमरे बहुत पैसा बाटे। तुहें हम भाई जानत रहे ना, राम जैसन भाई आपन जानत रहे ना, और तू भाई के नाव कलंक निकल गयो। आज हमरे लोग अपने आँखी से देख लिए ना, छोटकी गलत नाई कहत रही, हाँ, हमन के छोटकी के बात के भरोसा करे लायक रहा, हाँ? हाँ? तू जौन है बताओ, जेठ रहो, हाँ? जेठ बड़ा भाई के समान होत है, बापे के समान होत है, हाँ? तू आज वहू का धिक्कार दियो, हाँ? हाँ, कलंकित कइ दियो रिश्ता के। जो पुता तोका हमहीं मार डालब कि तो तेही रहबे कि तो हमहीं रहबा। हम्मा नैहरे भेज के, नहीं जरो पूत यहाँ रासलीला तू करत हौ। हाँ, छोटकी हमार बहिन जैसन हुए, हाँ? तू अपने भाइयों को नहीं छोड़े, तू और का छोड़बो? हाँ, तुहें जिए कौनो दारू नहीं है, जिए कौनो मतलब नहीं है, तू जिए लायक नहीं हो। अरे मारो बिट्टू पापा मारो, इज्जत का नाम पे कलंक हो, जेठ रहे तो घर उजड़ जाए। सही कहा था पतोहिया, सही कहा था। हम तो जानी राम होई, लेकिन ई राम नहीं रावण हुए। राम के नाम पे कलंक रहा, ई रावण हो, हमार बेटवा नहीं हो, हम अपने कोखी से का पैदा किए है, हाँ? अपने घर ही मेरे चोरी चोरी करत है, अपन घर छोड़ के ई घर ही चोरी करत रहा, दहिजरक पूत नहीं थे। तुहें सरऊ आज हम मारी डारब, हाँ, तू भाई के नाव कलंक है, हाँ, तुहें हम राम जानत रहे, राम, लेकिन तू रावण निकल गयो, सरऊ रावण निकल गयो, हाँ, बताओ, तू जेठ लागत रहो, हाँ, तोहर भय हो रही है, जेठ के तो जौन है सामने नहीं पड़े के चाहिए, और तू ओकरे जौन है हाथ पकड़त बाटो, हाँ, ओका फूल, गुलाब के फूल देत बाटो, हाँ, आज तुहें हम बख्शब नहीं, हाँ, तो आज तुहें, आज गाँव जवार जान जाए, तू जौन है अभी तक बहरे और यहर वहर जौन है छुछुआत रहो, अब तू घरों में डोरा डाले लागो, हाँ, जा सारे तो भाई के नाव कलंक है, कलंक है तैं। देखे रहो भाई बहिन, हमरे नाम, हमरे, हाँ, हमरे बात पे केहू विश्वास नाई करत रहा, एको परानी। अब आखिर देखिन ना, तब विश्वास किहिन। आजकल ऐसे बहुत ऐसन परिवार में होत बाय।